अरे भगवान, हमरे बेटा, दो बेटवा हमरे, हमरा भैया जाए दे कि नहीं। वो हमको किस्सा सुनावा। देखा बेटवा। किस्सा सुनावा। किस्सा? हाँ। किस्सा बेटवा, बहुत रात होइ गई यार। हमरा बाबू सुनावा। अरे रुक बे। अबे बहुत रात होइ गई बाटे, देखा ता सियार का हमला चारों ओर होत बाटे। अब तू से आराम से सोइ जा। हमें कुल ना देखी, हमें सुनावा। चल हट, बोला बस। चल, सोवा। चला, सो जा, अब जागे दिन हम लखत ही ना। भैया! का हो बेटा? का भा? कहाँ भागेंगे से? के? भैया! देखी, अरे लाजू। का बाबू, का बा, का बा, का बा? मिल गया, जा घर में बंद कर दे। ए, चल, जा, चल, चल। जा, जा, जा अंदर जा बेटवा, चल, चल, जा, चल। हम देख के आवत ही। चल, चल, जल्दी अंदर चल। कर, बंद कर, बंद कर। अरे भैया, अरे भैया ढकेलू। अरे का महू चाचा, का बा, का बा, का बा? अरे हमरे बेटौना के जवान आई। अरे। अरे ससुरवा, तै कहाँ चलावत है? अरे भाग, हमरे बेटौना के, अरे सियार उठाई ले गया। अरे देखा ता बेटौना हमार जिदियान बाटे, चला। जा बेटा, जा, जा, जा। अरे भैया, अरे बचा भैया। हाँ? तू चलबे? अरे भैया। ए भैया, हाँ। हमरे ही एक लड़के भैया, हम अपन लड़के चलते लेके बोल रहे। अरे भैया, हमरे बेटौना के बचावा यार, लेके चला। जा, चल बेटा, चल। अरे, गाँव वाला सुनाओ, अरे, बेटौना के लेके भाग। अरे, गाँव वाले बचावा, हमरे बेटौना के लेके भाग जात बा। अरे भैया, सुना था, अरे, बचाओ, अरे भाई, अरे, सरवा लेके अरे भगवान, हमरे बेटा, दो बेटवा हमरे, हमरा भैया जाए दे कि नहीं, बचने के लिए बाहर। अरे, अरे, भैया, भैया, बाबू। चल, चल, तू तोरे घर चल, चल, चल घर चल। आ जाए बाहर भाई जाए। अरे हमारे भैया। अरे साहेब, काल देर उखड़त है, जब भेड़िया आए तो तोहार टोपी और ई वर्दी न देखे, सीधे यहाँ भी दे बोल लीजिए अब। अरे बतावत है। अरे खाली बंदूको ले है। कौन बंदूक? वाह। अरे वो बंदूक थोड़ा देखे, सीधे बस झपटे, सीधे लाई दे। अरे हमसे ही कहता तू? और का? अरे बाप। लाठी है, देख, मुंह में पेल देबे, हमार बचू जाए। तो हम दागत है, तोहरा तो ऊपर निकल जाए। आप बाहर, हम यहाँ। अरे, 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 वहाँ कहाँ? यार, लगे रहा ना। लगे रहा, आदमखोर आए। क्यों रे? क्या कह रहे हैं? मार दो यहाँ पे लगे। ये भेड़िया। एक काम करा। हाँ। तू आगे चला, हम पाछे पत्ती दिखावत है। हाँ, यानी हम इनको परेशान नहीं करें। अरे, तो बंदूक ताने है ना, मार दे गोली, चल। अरे, चलना लगी है, हम तेल दे भाई। बात ना ये है। हाँ, भेड़िया का हमला ज्यादा होत बाटे। हाँ। पूरा दहशत होइ गई बा। हाँ। तुरंत हिला के गाँव में चला, आ सबको सूचित कइ द्या। सब सतर्क होइ जाए, एकदम चेतन होइ जाए, केहू घर में से बाहर नहीं निकले। ठीक बा? चला, ठीक। और सुना, मेघे खिए जरूर चला। चला, चला, चला। सूचित किया जाता है गांव वाले कि साहेब यहीं। तब कहाँ? अरे चल, गाँव में चलबा, खिए जंगलवा में। चला। अरे हमार दुइ ठे लड़कियाँ चला गए रे। अरे सरवा कनी कहाँ से आदमखोर भेड़िया आई गए रे, मने दुइ बेटवा के लेके चला गए रे क्या? अरे का बा हो मेघई? अरे हमार दुइ लड़कियाँ उठाए ले गए भेड़िया। भेड़िया उठाए ले गया? हाँ साहेब। अरे कैसे? अरे हम सोवत रहे, हमार बेटौना अपने बगलिए सोवत रहा। अच्छा। ओकरे बाद आई सब सोई के हमार बेटवा आई किस्सा सुनाओ के सब सारे। अरे राजू। ओकरे बाद आई तो हमार अखिया अब का करें बेचारी? वो कौनी काहे रहा? कैसे रहा वो? अरे साहेब, पछवा क पातर रहा, अगवा क मोट रहा। अच्छा। ऐसे पनिया म की भगा। कै लड़कियां हैं तोरे? अरे साहेब, तीन ठो बच्चा है, दुइ ठो रे के उठाई ले गए। अरे बाप रे बाप। बड़ा उन्नत करे। अरे का बताई साहेब, हम का अच्छा, ये बताओ, कौन कलर रहा सियरा? उज्जर उज्जर रहा है, इतना बड़ा बड़ा दांत साहेब। अब सरकार पूरा बंदोबस्त करत बा। सियारे के गोली मारे के आदेश कइ देहे बाटे। अच्छा। अब केहू लड़किया गायब न होई। अब बहुत चप्पा चप्पा छानबीन होत है। साहेब, इनका का लिया रात है? अरे इनका? लाठी वाठी। मान ला, अगर गोली न काम दे, लाठी काम दे। चौकीदार है ने। दादा देखा, अब रोवा गावा जिन। ठीक बा? अब जवन लड़किया बचे हैं, उन्हें पालन पोषण करा। बाकी हम तोसे वादा करते ही, तोहरे लड़किया ना, अब केहू लड़किया गायब न होई। हाँ, अब कुल सियार पकड़ उठी, कुल सियार मार उठी। या तो सियार पकड़ उठी है, या तो ये गायब उठी। दोनों में से एक चीज को प्राण। चला, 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 चला। चला, ठीक है, चलते हैं। शांति रखा, आराम से आप घर में चल के सो। लेकिन घर में ताला बंद कर दिया, आगे से बंद कर दिया, पाछे से बंद कर दिया, तब जाके सोया। ठीक है, ठीक है। हाँ।